आइके इहाँ खड़ा है। ई बतावा, तोहके हम मना करे रहे ना कि तू हमरे इहाँ जिन आया, तू इहाँ काहे बदे आइके खड़ा है? तो फोन नाहीं उठावत रहू हमार। अच्छा, फोन नाहीं उठावत रहे, फोन ना उठाए तो तू हमरे घरे चला आइबा, घरवा घुस गा होता। अरे तो का करी? का करी? अब भाई अगर केहू देख ले तब? वो बताओ, इनके इतना लाज नाहीं लागत है कि हमरे घरे के सामने आके खड़े, उ तो हम पीछे पीछे से घूम घूम के आए हैं। अब एक काम करो, चुप मार के तुरंत जल्दी यहाँ से चला जा। तू कौन बतियावत है, गजरा सड़ुआइनिया खतरा? हाँ, जा जल्दी। लागत कौनो लड़का आई मिले का, तनी देखी त। ठीक बा, जात है, जा, आज के बाद फोनो न करा। हाँ, हाँ, जा, जा। बतावा, इनकरे इतना नाई समझ में आवत कि हम ओकरे घरे जाती, अगर कौनो देख लेही त का हाल होए। हाल ना होए, जवन तू भेजू हो ओके ना, उ देखे हम अपने आँखी से। ओ, मतलब आज पता चल गया हम्मे। का कर भेज दू, उ तो सरवा भाग गया, नहीं तो वहाँ तुरंते पकड़े होई। के के भेज दे बुढ़ऊ? हाँ, जैसे हमार कनवा बहिर रहा, सरसैया में हम काटत रहे ना। ओमे कहइ वाली कौन बात बा, तू बहिर हइये ही है। हाँ, बहिर हई। उहे तो कहत रहे, का करे हमरे घर मा चला आए है तू मिले। यार, सुने है नाई का तोरे, जौन बतियावत रहू। ऊ हम ओके ना जानित बुढ़ऊ, बताई ना। हाँ। ऊ आइके इहाँ खड़ा रहा, अब हम जात रहे रस्ता से त हमसे कहता कि पता नहीं केहू के नाम लेहेस, कौनो लव लड़की का ऐसे कुछ नाम लेहेस, कहत रहे उनकर घर इहे है का। हम कहे कि तू हमरे घर के सामने कहीं काहे खड़ा है, अगर केहू देखे तो उल्टा ही शंका करे ना। उल्टा ही शंका करे, उ जब यही के रहा तब ना, हम नाई देखे का, सुने है उही बैठ के काटत रहे सरसैया, तू नाई ध्यान देउ, लेकिन हम ध्यान दे। जौन कहा तो का करे यही मिले आए है, घरे के हमरे जान जाए तब, आए, और तू तुरंत यहाँ चला जा। तू का कहे था कि आज के बाद हम फोन ना करब, ना बतियाब, तो चल पहले अपने दीदी के यहाँ, आओ पहले चल, आओ पहले बतावत है, आओ, चल, चल। ए बुढ़ऊ, रचका एक ही बात सुन ला हमार, दीदी से जिन बताओ, तू जवन कहबा हम तवन करबे, तोहार हाथ गोड़ दबाई, अरे। तुमके तेल लगाई दे, तू जैसे कहबा वैसे करब, लेकिन हाँ, रहाई दे तेल लगावे के, तब तक गरम तेल लेके आऊ, कहे बच्ची तनी हमरे मुड़वा पे लगाई दे, तनका ठंडवाई खतवा में, कहू ला बुढ़ऊ लगावे को लगाई ले, नहीं तोहरे मुँहे पे जरते तेल फेंक देब। अब वही कहा था मालिश कई दे, अब हाँ? हमार तोहार झगड़ा भा रहा ना, अब कौन तोहार हमार झगड़ा चला? हाँ, मतलब कल झगड़ा रहा, आज पट्टी पट्टा होई गया, फिर बिहान का कही जात है, फिर झगड़ा होए ना, हैं? बुढ़ऊ कहा थे ना, तू जवन कहवा हम तवन। हाँ। जिन बता। अरे राम रे राम, तोहार तो बनरे की नाई मुँहे हो गई। आज तोहरे दीदी को बताए बिना छोड़ा, वाह हो बैठी, आओ, आओ। आओ, आओ। ए पतोहिया, बैठ, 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 का खड़ी है, बैठ। का भा? ई कहा थे तनी अपने माई के फोन लगाओ तनी, लगाओ, लगाओ, लगाओ। तै जिन देख मोबाइलिया में हल, जिन जो, शांत रहता है। दे। हेलो, हाँ, राम राम चौधराइन। हाँ, कुल ठीक है, ई कहत रहे कि अब पैसा वैसा जुगाड़ कई ले, का कही जात है? अरे नहीं, पूरा बात हमार सुन ले। अब तोहार जौन बिटियो हमरे किहाँ आई है ना, हाँ, उहे कजलवा। हाँ, हाँ, संस्कारी तो बहुत है, हम तो देखबे करे हैं, भैया देख के आवत है। हाँ, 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 तो सुन ला हमार बतिया, सुना पहले। उ ना एक लड़का के साथे आज बतियावत रही, अब ओकर जल्दी करा, बियाह तय करा, और उ भागे वाली है। के भागे वाला बा बुढ़ऊ? जब जौन बात रहे हमें बतावे चाहे ना कि तू हाल अपने फोन लगा के बतावे लगा, आय? तोहरा ही नाते, तोहरा ही नाते रे, तोहरी मौसी के लिलगा ले जाए, तोहरा ही नाते मन। मौसी के लिलगा ना ले जाए। और तोहरे माई भाई, माई भाई ले जाए ना, हाँ, मौसी का ले जाए। हाँ, इहे तो, इहे। आज ही पूछ, एक लवंडा बोलाए के उही बतियावत रही। आ ये बतियावत की कहे से का कही जात, तू का करे घरा चला आया? तू कहे से का कि जब फोन ना उठाइबू तो हम आइब ना घरे? ये से पूछ। ए दीदी, एन एकदम झूठ बोलत हन, हम तोके बतावत ही का बात बा। सरका पहिले ओहर पूरा जगह गोच के बैठा है यार। अब सुन दीदी, उ लड़किया पता नाई कहाँ से आई रहा ना, उही डाढ़े पे खड़ा रहा। अब उ हमसे आए के पूछेस, पता नाई केकर नाम लेहेस, ओकर नमोए हम भुलाए गए, उ लड़की का नाम रहा। हमसे कहेस उनकर घर उहइ हो का, तो हम कहे नाही, तो कहत है कि मतलब कि हमार उन गर्लफ्रेंड हइन, हम उनसे प्यार करी थो, हमार फोन नाई उठावत हइन। तो हम कहे कि हम नाई जानित, करइत है। तो उ हमसे कहेस कि अगर तू जानत हो तो ओके हमें बताई देता, हमके नाहीं पता, तू हमरे हियाँ से चला जा, नहीं हमार दीदी देखे या और केहू देखे तब है कहे कि उहइ बोलाए बा। बस इतना ही बात है, झूठा ही हल्ला करत है। चूतिया हम तइके देखाते का, हमरे माथा में लिखा हुआ है, तू चूतिया है। आय? यार सुन, सरसों हम काटत रहे, वही बैठ के ना काटत रहे, ई देखेस नाहीं, उ लवंडा आई है सट से और ई पीछे से आई है ऐसे घूमत की लप दिना ओके कहत हुए कि तू का करे हमरे घरवा चला के देख ले, तब ओकरे बाद तुरंते उ भाग गए। का करे इतना झूठ बोलत है बुढ़ऊ? नरकम जगह ना मिले इतना झूठ बोलबा त। झूठ बोलत है हम? अपन मोबाइल निकाल, मोबाइल निकाल तुरंते, अब वहाँ पता चले। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। मोबाइल दे अपन। हमरे लगे मोबाइलिया ही नाहीं बा। लेकिन ना। जो ले रही। उ चार्ज नाहीं बा, स्विच ऑफ पड़ी, देख ले, हमरे लगे नाहीं बा। रुक जा, कहाँ धरे रही मोबाइल? उ पता नाहीं कहाँ बा, ध्यान नाहीं आवता। हम लेके आवत है, 1 मिनट, हम लेके आवत है, बतावत है। और अगर जहाँ सही होइ जाए बात, तोहके न मार मार तोहके घरे पहुँचा दे, फिर समझे रहू तू। ए दीदी, सही में बतावत ही, हम नाहीं बोलाए रहे ओके। हाँ, तो बात सही होइ जाए, फिर समझे रहू तू। 1 मिनट, एक लाख खोल, ओसे दिन खोलो, तई खोल, फोन ओन I हो त पता चले ना भाई। हाँ, ला। हाँ, देख, देख, तई खुदई देख के कर, चेक कर, फोन ओन I होए त। ई हमार सहेली है, जौन ऊपर फोन आई बाटे। हाँ, लगा, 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 एके फोन लगा, लगा, फोन लगा ई नंबर पे। हाँ, लगाई ले, चेक कइले, नाहीं विश्वास बा त। हाँ, लगा। लगा। हाँ, हाँ, लगाई लो, हमरे सहेली खउए, नाहीं विश्वास बा त। स्पीकर कर। तो सही हम लगाई दे। हाँ, तेज कर। हाँ। बोल, तै बोल, तै बोल, तै बोल। बोला, बोला। तू ही सभे बोला ना। नहीं, नहीं। बोल, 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 पकड़, बोल। हेलो। हेलो। हाँ। का करे के फोन करत हो? के बोलत है तू? भूल गयो का तू? देखा, देख, देख, अब के पता बोला चल गया ना? हाँ? ला, तू गरियावा, माई बिल्कुल गरियावा। हेलो, तो हम मौसी के लिलगा ले जाए, तू अब तो घरे पहुंचा, अब तक घरे पहुंचा, चल। ये तो कहत बुढ़वा भोसड़ी वाला, वो गरिया काट दे फोनवा। अरे, देखत है गरिया काट दे फोन, देख ले। अब तक के घरे पहुंचा, देख ले। आज काल घरे पहुंचा। ओके, हम सहियो में दीदी ना जाने बुढ़ऊ तहार अरे, हमार कसम का तोहरे सामने मतलब झूठे कहे सके, हाँ, भुलाई गयो। तोहरे सामने ना। हो सकत है रॉन्ग नंबर लग गा होई। हाँ। अब ऐसे का कही सहेली के हमरे यहाँ। अबे का थे रॉन्ग नंबर लगा। अब लड़का बोला, कहे से का करे फोन करता रहे, हम वैसे ही बताए हैं। हाँ, ठीक है भाई, हले मोबाइल अपन पकड़, अपन समझा, तो रोज कहत रहे कि पतोहिया अपने बिटिया, अबे साले। बहन। अब तू कम बोला, अब जा, अब जा, तू बहुत कम नहीं है, अब तू बहुत सही नहीं है, जाने के नहीं हाँ, ठीक है, तू दोनों जने आपस में चाहे जौन करा, हमसे का मतलब, हम उड़ जा चाहे भाग जा, हमसे का मतलब हो? जाबो करबा के नहीं। अब तक घरे पहुंचा, चल, चल, ओके, हम नहीं जाने दीदी, सहियो में उ कहे रहा के ना, नंबर नहीं देखे हम। हमरे बगैर मतलब नंबर जाने, बगैर सुने, बगैर फोन बतिया, तोरे मोबाइल में आई गया। अच्छा, तोहके हमरे ऊपर विश्वास नहीं बा? नहीं। चल, चल, अब तक घरे पहुंचा आजकल। चला, अच्छा, हम आवत ही, चला। नहीं, पहले उठाओ तो फोन। चला ना, आवत है, चला, हाँ। तू तैयार हो, तू घरे पहुंचा तक, चला भाई। हेलो। हेलो। अबहीं का करे मरवावे के फोन कइ दिया, हाँ? अरे, तो हमके का पता? हमके का पता? भंडा फूट गया। अब न तोहई बतियाई पाइबा, न हमई बतियाई पाई। रखा फोन, आज के बाद करबो मत किया। अगर किया ना, तोहार माई बहिन कुल गरियाई के एक कइ देब। सरवा इतना अच्छा खासा ही रहत रहे, अब फिर घरे जा, फिर दुनिया भरे का काम धाम कैसे करबै हम? इनके ऊपर तो इतनी गुस्सा लागत, अगर मिल जाते ना तो कुचुम्बर बनाई देइत इनकर हम। खड़ी रहाई, चाहे भाग जाई, चाहे जवन करे, हमसे का मतलब है? ए बुढ़ऊ, तू बहुत नगद नाई है, जानत नाई। तोहार बिटिया भाग गई रही, तब तो नाई बोला है कि हमार बिटिया भाग गई। अब दूसरे के, हमें केहू के संगे देख लिया तो का तो भाग जे, पराई जे, कुछ भी कइ ले। ए देखे, ढेर ज्यादा जबान ना निकले, बता देत हई। आय? का करबा? का करे? जाते कोहे ना आए तो का करबा? हैं? तोहन के नाते भैंस गोरू कुल हमार उपवास है। और यहाँ आके नाटक भैंस गोरू खियौते ना। एक चीज बताई दे, यहाँ नाटक आए के जिन करे कर समझी, आए के, एक तो हमरे घरे आइले हैं, दूसरा लड़का बुला के मिलता है और दावा देखा जैसे जना तो चार हाथे के हो गई। और जौन तू करत है ना, हमहू जानित है। ठीक बा, जौन जाए पिछवरवा बुढ़िया से सुरती खाए के बहाने ओसे मिले जाते चुम्मा चाटी करे, ठीक बा? अरे राम रे राम, तोहसे तो मुँह ही लागत, तू तो भाग जा। के कहे से मुँह लगे बिना? हाँ, कवन टेंशन है? तू भाग जा, तोहार बिटिया भाग जा, तोहार माई भाग जा, तोहार बहिन भाग जा। हम जाऊँ नहीं तो हम मारब झौका, हाँ, तो सही हो जाबे। मारब जनता नहीं। है तो दावा सिखाए। अरे पतोहिया कायदा से न लिया चली जा, मूड गरमात हम ना भाई, अंदर ठंडा दे। एकरी मौसी के लिलगा ले जाए, देखा, देखा, ऐसन जनात है कि एकर महतारी एनहन के पाठ पढ़ाए के भेजे हवे कि जा तोहन बुढ़वा के ऊपर एकदम चढ़ के रहे। भैंस गोरू हमार मरत हइन, उन्हन के न देखिए इन्हन। खाली आई हइन मनमानी करई। जाए अब तो पता चले, अब तो लड़का के साथे भगतई हो, का दिक्कत है?